गरीबिया, आवत ही, कटोरा लइके आवत हुई। ई, हाय दई जा, हाउ दई जा। ए जीजी, लुकवाई लो मसलवा असलवा। ना अब पूछी का बनावत ही, तनी भर दई दिया तू, नीक सुख खाई लिया तन। लावत हुई कटोरा, मंगही आवत हुई है। टार दे, टार दे यहाँ से। अरे ये दखिनहा ललिता, का करत ही हो? अरे जीजी, का कही, ये खाना वाना तैयारी करत रहन। हम कहन बनाए ली खइतवा, अम्मा कहत रहिन खाए ली चला जाई, कटवाई लिया ई खेतवा। जात रहिन खेते त हम कहन बनाए दिए सौकिया रे। अरे हाँ, तो उहे तो हम पूछित है कि का बनावत ही, गम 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 महकत है बाहर वाला। कहो दखिनहा, तारे हाथन त जादू है, जादू। अबिन छौंकबो नहीं किहू, मसलवे भर पीसत ही, देखो, देखो जिज्जी के नाकिम पहुँची गए। अरे त हाँ ललिता जिज्जी, नाकिम नाक बड़की जिज्जी के नाक, मान जाए के पड़ा है। ऐसन है कि बतही ना छाटा, अब बताओ का बनाए ही हाली से, तरकारी अरकारी बतैबी, वो हम बनाए हम करैला, हमार बेटउआ बैठा है खाई का खाए, ओकर नीक नाई लागत, हम कहीं ला मांग लाई बनाए ही ललिता दखिनहा कुछ, तो देखी का बनाए ही। अरे बड़की जीजी, अभी कुछ ना बना है, यह मसाला पीस जात रहा, जात रहे केवाची के तरकारी उहे छौंका है। का करे खाए, हम्मे तनी भर दई दिया वही में की। का तनिका दई देबू त घट जाई का? उ बतिया नाई है जीजी, बूढ़ा के नीक लागत बा ढेर केवचिया, त यह दुनिया खइहा बे के जना रतियो के मांगे, त कहाँ से देबे हम? ए नाते हम कहन का बताई, टमाटर माटर मीज के चटनी लगा दई देत चाही। अब का मांगे चली आवत ही, भिन्नही भिन्नही नाई नीक लागत है। अब बूढ़ा देख लिया उहो चार बात दी है कि पकड़ाई दीन कटोरम। अरे हाँ, तहार बूढ़ा जैसे लागत है कुछ मंगही नाई आउतिन, तहार बूढ़ा बड़ी नीक हिन। हाँ नहीं तो, हमें दई दे तरकरिया तनी भर ना, तो ऐसन बात बताई तहारे पाँच के, जौन कहू के कानो कान खबर बाय नहीं, आ हमही के पता भर बाय। दई दे तरकारी तो ऐसन बात बताई दे ना, रातों रात माला माल हो जाबो तहारे, दोनों जनी नहीं, तीनों जनी, मटको बात करी थे। अरे बाप रे बाप, ऐसन कौन बात बताई देबू बड़की जीजी कि हमरे पास के गरीबी दूर होई जाई, रातों रात माला माल होई जाबे। अरे बैठती नहीं, बैठा बैठा। अरे ललका दखिनहा, का बताई दी तहरे पाँच के। अच्छा एक बात बताओ, रतियन जब तहार बूढ़ा सूतत ही, त तहरे पाँच रतियन कै दई जागत ही? अरे बड़की जीजी, कै दाईं का केहू जागी? मने दिन भर काम कई के एतना थकान होइ जात है ना, दिन भर यहर वहर, यहर वहर लगा रहत है। रात में जब सूता तो जैसे लागत है मरी गए सब, केहू नाहीं उठत रात बिरात। अरे त ललिता, वही में खेला होइ जात है राती में, राती में खेला होइ जात है, तहरे पाँच के कानो कान खबर होत नाहीं है। अरे बड़की जीजी, साफो साफ बताई दियो कौन बात है, हमार दिला धड़कत बाय बहुत करिया रे, बताई दियो कौन बात होई का। अरे दखिनहा, हम बताई तो दियई, लेकिन तहरे पाँच के कौन भरोसा, जाके अपने बूढ़ा से पूछे लागा, तब मार होई जाई कि नाहीं हमरे घर से। ए ना तो तहरे पाँच के हमें बताऊ तो डर लागत बाय। अरे बड़की जीजी, बूढ़ा बहरवा बैठी हिन खटिया पे, तान के सूतत होइहैं भरथरिया खाए के, नाश्ता पानी कई के, दवाई खाई लेथिन त उन्हें कुछ सुनात उनात नाई है, समझियो? अब जौन बताए के बा हाल से बताई दियो ना, अब खाई का वक्त लेट होई जाई त वहू खातिर चार बात मिली हमरे पाँच के। त सुना बताई, जौन गौवा के बहरवा खंडहरवा नाई बा, अरे उहे, उहे भुतहवा, अरे जहाँ हल्लावा भा बा कि चुड़ैलिया रहत ही वहीं। त का भा बड़की जीजी, वह खंडहरवा में कौन बात होई गए? अरे दखिनहा ललका, तहरे पास नाई जानत ही, तहरे लोग के ना पीठ पीछे बहुत कांड होत है यह घर में, और तहरे पास के कानो कान भनक नाई पड़त है। तहार बूढ़ा का कहे रही, ससुरा जब मरा है तहरे पाँच के, तब तहार बूढ़ा कहिन हमरे लगे कुछ नाई बाय, यक्को जियावर पात नाई बाय, इहे तो कहे रही। हाँ, हाँ, हाँ जीजी, इहे कहे रहिन बूढ़ा कि हमरे पास कुछ नाई रह गा है, अब खाई पियब रहब, ओकरे बाद हमहू मरी जाबे, कौन जिंदगी के भरोसा है, कहा कहीं हमरे यक्को रुपया नाई बाय, कोनो पैसा कौड़ी जेवर जेवरत कुछ हमरे नाई बाय, तब हमार मर्द बनवाई दिहिस एक ठो चैन, त उहे पहिनत ही। कुल झूठ फूर बोलत ही बुढ़िया, कुल झूठ फूर बोलत ही, जानत ही? रतियन जब तहरे पास सूत जात ही ना, तो जाते ही जौन खरीद उरीद के बनाए के जेवरिया पतवा रखे रहत ही घर में ना, ओका ले जात ही वही खंडहरवा में लुकवाई दियत ही, गाड़ दियत ही, ताकि तहरे पाँच के कानो कान खबर हुआ है ना। केतना दाई हम देखे हन जात हो रतिया में। अब बिटिया आवत ही ना, तो बिटिया के लइके जात ही, बिटियो जानत ही। का कही जीजी? अरे बाप रे बाप, एतना बड़ा धोखा हमरे पाँच के साथे साथ है। मने हुआ ले जिंदगी भर हमरे पाँच करित है, खवाइत है बूढ़न चौका है। और दलिदरिनियो ले जाए, ले जाए जेवर पात गाड़ आवत हिन खंडहरवा में। और दई दिया तीन दू चार ठू हमरे पाँच के पहिने के नाई होई जात। और दलिदरिनियो भकल बनाए रहत हिन बुढ़न चौ कि हमरे कुछ नाई है। अब हम्मे जौन कहे के रहा बहिनी, कहि दिहन, अब तहरे पाँच जानो बूझो, काव करे खाए, काव नाई। अब इहे जौन अत्याचार होत रहा, हम कहि दिहन घर में, तहरे पाँच के पता होए चाही, अब बताई दिहन। अब हमार नाव ना लिहाओ कहूँ कि हम कहे हन। अरे नाई जीजी, तहार नाव काहे लियाबा? अरे तू बताई दिहु, भल कई दिहु, दादा ना हमरे बर्बाद होई जाते नहीं, बुढ़ंची उठाए उठाए अपने बिटिया के दियत होई। हम जानित बाटेन ना, अपने बिटिया के दमदा के भरत होई ले जाए, ले जाए। आखिर में काहे वाले जात हिन खंडहरवा में धरत हिन? हे जीजी, हे, सुलो बुला, सुलो। ना तो अब बूढ़ा जान जइहैं, आई जइहैं तो कहिहैं का बतकही होत है। ऐसा ना चिल्लाओ ना, अब मोटका जीजी फोन लगाओ, मोटका जीजी आवे, अब वनही कुछ उपाय बतइहैं। हम चलित है ना दखिना, हाँ? होई जाई तरकरिया तो यही प्लेटवा में भेजाई दियो तनी भर बेटउआ खातिर। हेलो, मोटका दीदी। हाँ ललकी बोल, का होई गए? अरे कहाँ बाटी मोटका दीदी? चाहे जहाँ रहो यही लागे हमरे पाँच के लगा आओ तो बताई। ऐसन बात, ऐसन खबर पता चला है ना हमरे पाँच के कि अब दांते तरे अंगुरी दबाई लेबी। खाली आओ यहीं, आ चौका में बैठा है हमरे पाँच, आओ। का बा जीजी, का कही मोटका जीजी? आवत ही, आवत ही, कहा थी आई थे। का बा रे ललकी दखिनहिया, का होई गए? फोन कई के गोहरावत ही। अरे मोटका जीजी, बैठो तो बताई, ऐसन खबर पता चला है ना कि का बताई गई। जब से सुना गया हमन के मुड़िया चकराई चकराई जात बा। का होई गे रे ललकी दखिनहिया, तन्हन के मुँह लाल पियर काहे होत है? अरे जीजी, का बताई तहाँ से? जानत हियो, सुनाई पड़ा है बूढ़ा पुरन के खंडहरवा में जौन गौवा बहरवा बा भुतहिया घरा। वही में हम सुनित है कि रुपया, पैसा, जेवर, जेवरात गाड़े हिन लुकवाइन, आ रोज रतिया में जालिन, जौन धरे रहत हिन तो ले जात हिन लुकवाए डारत हिन वही रतिया में। अपने पाँच के कानो कान खबर नाई है, समझियो? सही कहा थी रे दखिनहिया, बुढ़ंची एतना माल दबाए ही। अब कहा ली हमरे एक्को पैसा नाई है, एक्को पैसा नाई है। तन्हरे पुछवाए रहे का रतिया में, कैसे आखिर में तन्हरे के खबर लाग? अरे जीजी, हमरे पाँच पछुआए उछुआए नाई रहन जानत हियो। कहूँ से पता चला है हमरे पाँच के, केहू बताइस हमरे लोग के, तब हमरे पाँच अतनी लाल पियर हुई था कि एक एक रुपया खत्ती पतोहिया मरी जाए, और ये बुढ़ंचा ले जाए, ले जाए सोना चानी गाड़त ही, और बिटिया के ले जात ही, दियावत ही, बिटिया के भरत ही, बिटिया दमाद के। ऐसन बात बाय ना, टेंशन ना लिया तारे पाँच। आज राती में सूतक नाई है नखरा बनाए के, मिश्री साज कैसे उठना रहे, और जैसे बुढ़ंचा उठी है, और तैसे पिछवाड़ चालू करावन है। देखी वह कहाँ जात ही, का लुकवावत धरत ही। अब वहीं से बताए नाई ही ना हमरे पाँच के कि का धरत उठावत ही, गायब कर दिया वहीं से। रह जाए हाथ मलत, तब पता चली का हुआ था लुकवाए के मतलब। सही कहा थी मोटका जीजी, जे जुआने में करे ना, तेकरे साथ वैसा करे के चाही। हाँ, एकदम खबर भर पड़ जाए हमरे पाँच के, देख लिया वजह कहाँ ये गायब धरत ही, वहाँ से गायब कर दिया, यानी कि मुराही छुड़ाई दिया। जात ही चट्टी मिया, जात ही गाड़े, लुकवावे। कोने मिला आवाज ना की है तनका, सन्ने सन्ने चल। हे जीजी, हे जीजी, हमरे बड़ी करिया रे डर लागत बा। चुप रे, चुप। अरे, अरे, चुप। अरे, बुढ़ंची यही, यही त का डर। ई रोजे आवाली यही, कोनो भूत पिचास नहीं बा। यहाँ हल्ला किया हुई, भूत पिचास बाटे, ताकि आपन ये काला धन यही लुकवावे। दरी दरी ने ई चट्टी निया 2000 के नोटिया लुकवाए हुई। हाँ नहीं ता, अब 2000 के नोट बंद हुए वाला है। अन्हा दरी दरी निया कुछ खबर नहीं है, खाली ये गाड़त हिन रुपया पैसा सोना चानी। यही लुकान बा, लुका के करी भाई, ना पे देख ली बुढ़ंची। अरे जीजी, का गिराई दिहु दादा? चुप रे, चुप। दखिनहिया दरिद्री नियर, हम कुछ नहीं गिराए हन, यही पहिया, वही पहिया। अरे जीजी, हम यहाँ से हिलबे नहीं किहन, हम का गिराई दिया भाई, तारे पीछे में बैठा हन। अरे क्या हुआ? क्या हुआ? अरे बाप रे बाप, बिलार हुए दादा, हम तो डराई गए। हम कहन कोनो चोर डकैत ना हुआ। चलो दादा, भगवती माई ने कीन दादा, हमरे तो रोज डरे लागा रहत है, ऐस ना हुआ चोर डकैत उठाई ले जाए। घरहू में चोर है, तीन तीन चार चार ठो घरहू नहीं धरे लायक है, अब बाहरे धरा तब बाहरे चोर से डर लागत है। अब बिहाने परसों में इन्हें हम गाड़ दियाई, त हमार जियरा हो जाए निश्चिंत। अब हमरे बुढ़ापा कुल सहारा हम बटुअर लिहन, बहुत बटुअर लिहन, इतना बहुत होई गए। अच्छा चट्टिनिया, त इतना धन तू बटुअर के धरे हुआ है? या जीजी, या जीजी, देख लियो ना कि यहीं बाय, यहाँ से चल चलो घरे। बिहान इनसे पहले आए के सफाई देवा जाई। हाँ मोटका जीजी, दखिनहिया सही कहत ही। बिहान आए के उठाई ले चला जाई। यानी के बुढ़ापा के सहारा जौन बनाए हिन ना ये, हमरे मर्दन के कमाई चोरा चोरा जौन बटुअरे हिन। बिहान यानी के मुराही हटाई दियो यहाँ से, तब यानी के माथा तरे होई जाई। ना मोटका जीजी, अभिन भाग चलो ना, कहूँ बूढ़ा पकड़ लिहिन ना, त धनो जाई, धर्मो जाई। हाँ रे ललकी दखिनहिया, चल, चल यहाँ से।